का भाई यार, अबे का करती है? का करती है, तैयार भऊ? हाँ, आवत ही। कहो। हाँ। तेलवा लो भराए है ना काल? हाँ, हाँ, कल बाबू गए रहे, भराए 4 लीटर तेल। चला यार, हूँ लखा तुम्हें, चला। अरे निकरा भाई, तोहार सब एक तो बहुत नाही जो उनटे वो। अरे यार। चला। सामान लिहू सब? हाँ, सब ले चला। तोहार सब एक तैयार है, हम घर अरे तो का करी, तैयार हो तब चलब। हुआँ लखा तहाँ फोन आया है। चला। अरे यार, रुका। अब का भा? अरे, फोन आवत है, बेटा। हेलो। हेलो। जय राम जी। जय राम, जय राम भैया। का बा, निकल्या? अरे, बस निकरते हैं, गाड़ी बैठ गया ही जाने। हाँ, बस आवा, हियाँ सब तैयारी होती है। ऊ गौना चौबेनपुर तो कहा थी? हाँ, हाँ, चौबेपुर, चौबेपुर। अच्छा, ठीक, ठीक है, ठीक है, रखा हमें। अरे, चौराहा पूछ ले। हाँ, हाँ, ठीक है, अरे, पहुँचत है भैया, रखा। जल्दी चला बाबू। अरे, चलता ही यार, रुक जा बे। बैठ अम्मी, बैठ। बैठू? हाँ, चला। अरे यार, बहुत रास्ता खराब। अब जय राम, जय राम, जय राम। आओ, बैठा जा, बैठा। अरे उठत जा, चला पानी वानी उनका सब हाँ, भैया, लेके जाता है, हाँ, लेके आवा। हुआँ सब कब से आके बैठा है। ले भैया, लेके। ले लग जा। आवा माई। का हाल है? बस भैया ठीक है जाने। अच्छा। खेती बाड़ी? खेती बाड़ी देखता है भगवान जौन के है यहाँ। हाँ, हाँ। कुल उहे के हाल यह है, सब गोहूँ गिर गए, एको ना बचा है। हाँ, गोहूँ तो गिर गया है साहब। भाई, हमरे हियाँ संथर। खाए का होए? पलागी। नमस्ते अम्मा। कुर्सी ले हम आई बैठ। कुर्सी। नहीं, बैठे बाबा। बैठे। और का हाल है, सब ठीक है भैया? हाँ, हाँ। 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 चला बढ़िया चाहिए। और माई का हाल यह है? सब ठीक है भैया, भगवान ये खेती बाड़ी ले जाता है। खेती बाड़ी का हाल जिन पूछा, डेढ़ पौने 2 बीघा गोहूँ रहा, सब सोई गई। और का हाल यह है? सब ठीक है भैया, यह दउआ पाथर पानी डारे बा। डेढ़ पौने 2 बीघा गोहूँ रहा, सब एकदम छपट गया। का कीन जाए, जौन अंश में होई तो मिलबे करे। जाने भगवान वही का करे, हाँ, क्या है? का एक के ऊपर है, दुनिया के ऊपर। कुछ नहीं। तो और परदेसी है का? पैसा नहीं है। हाँ? अच्छा, यही गदेले यहाँ। तो परदेसी हरे ना आएन? नहीं भैया, सब यहाँ कहीं देख ताक लेही पड़ता वहाँ। हाँ। ओकर बाद बैसाख में हम आउब तो बड़े छोर अच्छा दे। अच्छा, ठीक है, फिर जा दिखावा। पनिया पी ले तो। ले पनिया पी लीन जाता है। पनिया पिए दिखाओ साहब। ले हो पनिया पिए। जा तू तैयारी करवावा, काहे ना बहुत देर होए। ठीक। हम तो पानी पिए ही आए तो। अरे पीते ना यार, फिर हमरे सब एक सथवा पी लिया। अरे पिया। अरे ले। पीते ना। ले, ले। पिया यार। ले भैया, तू, ए, तू ले। अरे रखा यार। चलो। जा, ये दिखावे। और दादा? और ठीक है। ठीक है। हाँ, बढ़िया है। पियरा उयरा निमुट गए हो? हाँ, पियरा उयरा निमुट गए है, चना काटे के है। हाँ। हाँ, कटल है। मारे नहीं है, पथरवा मारी, सब झोर दे। अरे, सब दागी होइ गया। तेल कम निकले। हाँ, हाँ, पियरवा मार गए ना। ले, अब बैठे जा। अब ये पे चलावा हो। बैठे जा। एमू कर ले बिट्टी। खुश रहा, खुश रहा। आशीर्वाद। बैठ जा बिटिया, बैठ जा। बैठ जा माई। देख लिया तुहूँ पतोह आपन। देखत ही। हाँ। सामनवा है। अरे तो देख लिया। भाई, एक मारा सामने देखा, हमार कहा कि मतलब सामने देख लिया, जौन कुछ हुए पूछ आँच लिया। का नाम है बिट्टी? श्रेया। कैसरे में पढ़त क्या बिटिया? बीए सेकेंड ईयर आपकी। कै भाई, कै बहिन है बिटिया? दुई भाई, एक बहिन है। देख ले बिटिया, तुहूँ के जौन ते भाई पसंदी पसंद आपन कइ ले जा, आजकल के जमाना जौन है, सही है कि नाहीं? हमका पसंद है, इनहू से पूछ के। तुहूँ जौन पूछे आछे को पसंद है कि ना है, सामने बता दे सबके। हाँ भैया, ना तो बाद में कहा कि हम बोला ही ना पाए। हाँ। घरे चले के बाद जिन कहे कि हमका जो हो ही सामने बताए जा सबके सामने। और का, काहे बिना भाई, जब जौन होई ही बताइ दे। जब बाबू तोका पसंद है तो हमहू पसंद है। अरे भैया हो, हमरे पसंदी पसंद से। बाबू के साथे बियाह नाय होत है, तोहरे साथे होत है। जीवन तोहका बितावे के बा। और का? हमका पसंद है। तुहूँ देख ले, कुछ हाँ, पूछे हमका उछे के। पसंद है बेटा, उन्हें हमरे पसंद हो जाए, हमका पसंद है। हाँ, नहीं तो भियान जो नटे। नाही भियान का हुआ, जो बेटा उन्हें हमरे जगह बाई पर है कि हमका पसंद है। हाँ। और का? चला ठीक है फिर। अगर भाई लड़का लड़की का अकेले में बतलाइ के होए, तो जाए आपन चला जाए घरे मा, आपन। हाँ, और का? अब तुहूँ कौनो चीज अंदर जी शर्म बस के मारा ले रहो, जौन कुछ हुआ तुहूँ पूछ ले। भाई अब एक मारा सब आजकल जनती हाँ। यहाँ। हाँ, बच्ची सब बताए दो। नाही, दादी हमका पसंद है, आप सबका पसंद है ना? हाँ। हमहू पसंद है। चलो। अकेले में बात करत हो तो कह लिया। अब अकेले में बात करत हो तो जा दोनों जने बतला लिया। चला ठीक है, तो हो जाए आपन जैसे वो होए। ले फिर सब पक्का है भाई। तब जौन कुछ भा आप एका लड़की के हाथे भेज दे। ला बिटिया, जा अब भाई, अब जौन कुछ है, खुशी रहा, खुशी रहा। कहो, कहा तही जाए आपन अकेले में जौन लड़का लड़की बात करत हो, कह ले भाई। हाँ, चला फिर। चला, हम लिया चला। जाओ, जा, आपन बतलाइ ले, हाँ। चला। कौन हुआ इतना आवा। हुआ है? और? ठीक बा। ठीक है। अच्छा, ये बताओ, हम तोका पसंद है कि नहीं? हाँ, पसंद आ। हमहू तोका पसंद है कि ना? हाँ। अच्छा। का दे? वो मोबाइल नंबर हो गया। मोबाइल नंबर घरे वाले को नहीं? ना है, क्यों कुछ नहीं है, आजकल चलता है, लाइन गिर के जाए। अच्छा। कस हो भैया? आवत है, आवत है। अच्छा, चल बे। ठीक है। चला, महू देर होए हो। भैया। हाँ माई। कुछ बिदाई उदाई उनका सबका दइ द्या। बिदाई अब वहीं कहाँ देबू? दइ द्या, उसना होत बेटवा। दइ दी? हाँ, ले दइ द्या। चलो ठीक। जा हाथ मिला ले, दइ दे। चलो ठीक। देख लिहा? हाँ बाबू, देख ले। बतला लिहा ना? हाँ बाबू, अबे तक तो ठीक है। हाँ, तो अबे ठीक है, सब, जब तू ठीक रहबे, सब ठीक रहे, समझ गया? वो तो तोहरे ऊपर है। हाँ, अम्मा सही कहती है। हाँ। हाँ। जब दाब के रखबे तो ठीक है रही, जब उड़उबे तो उड़िए हवा मा। सही है। चला हे, कहाँ गएन? ए यार, हमें चली। बाबू, वह आवत तो हैं। हाँ हो। खुश रहो। चलता ही माई। चलो भाई। देखे रहू सब, अब जौन कुछ होए, अब आगे। ठीक। चलता ही अम्मा। लावा फोन लगाई, बताई, बतलाई। हेलो। हाँ। नमस्ते। नमस्ते। और का हाल है? ठीक बा, अपन बतावा। ठीक है, का करती है? कुछ ना, बस नैहरा जात रहे पाले, जैसे उठाओ तो वैसे फोन आ गया। अच्छा, और का होता है? सब ठीक है बा। घर दुआरे सब ठीक है? हाँ, सब ठीक है। का करती है? कुछ ना। बहुत बहुत मया लाग रही हमके, लावा तनी बतलाइ ली। अच्छा, सही में? और? ठीक बा। तोका हमार याद ना होते? याद तो आवत रहा ने, अब का करी, हम थोड़ी ना फोन कर सकी थी भैया हरन के बिना इजाजत के। हाँ। फोनवा तई कइ लिया करा तू। चला ठीक बा, कइ लेबे। ठीक है। अच्छा। इतना बोलता है, सामने कुछ बोले की हिम्मत ही ना रही। ए, का करी, जौन टाइम शर्म लागत रही की। और? शर्माबो करत है। ए, का करी? हमका ना लागत रहा तू शर्माबो करत है। अच्छा, चला ठीक है, बाबू बुलावता है। अच्छा, ठीक बा। कब करबा फिर फोनवा? अब कल करबा। चला, ठीक बा। ठीक, बाय। कब तक का बियाहवा डाला जाए? हम तो उहे नवंबर तक सोचत है। हाँ। और उहे भले रहे, न ज्यादा गर्मी रहे, न ज्यादा ठंडी रहे। हाँ, वो सही रहे। समझू? और कहा था कि कुछ दे ले, एक दूसरे में बात ना करे ना सभी। का दे ले, एक बात करी? आए, कुछ तो करा सन मनई। फालतू हमका ई सब नाहीं पसंद है। हमका ई लेन देन से जौन उनके होए तौन देइहैं। चलो ठीक है, तो देबे करिए। एक्कै बिटिया बा ना। हाँ, बा तो अकेली। तो फिर? हाँ। केहू अपने निकुरा प माछी बैठाए? चलो ठीक है फिर। है, ऊ सब हमका लेन देन वाला, ई सब चर्चा केहू से करबो जिन केहू। ना, आही तो तोसे हम कहते कहाँ कैसे कहाँ जाता ही। हाँ, नहीं तो केहू है, देन लेन वाली बात ना भाई, वह पाँव पाँव हो। आजकल मनई तनिक सुनत हैं तो हुआं तक पहुँचा देते हैं। नाही तो घर एक बात ये, वो तो उसे पूछा था और का बन जाते हैं, हाँ, कहा के उसे। हाँ, ये बिजली यहाँ फोने नहीं लागत है। आदमी कहाँ चली गए हैं, फोने नहीं उठावती हैं। अरे राम रे, 10 मिस कॉल आए, वो पता ना किधर खातिर फोन करते हैं। ना हो करी तो। ठीक है यार, अब भाई फोन आया था। हेलो, का रे, दिमाग तो खराब बा का? फोन नहीं उठाए पहुँच गया है? अरे, घर रहे, बर्तन माजत रहे, का करी? दिमाग तोहार ज्यादा खराब है। कहाँ रहू? फोन ना उठा सकत है तू। बर्तन माजत रहे। ई बताओ, 10 बजे रात फोनो करते, कहाँ बिजी रहू लेके फोनवा? मौसी फोन करे रही। मौसी फोन करे रही ही। हमार फोनो तोका ना दिखाते? तोहार दिमाग ज्यादा खराब है। हैं? फोन ना कर सकती है? करिन तो, करिन तो। तोहार ज्यादा दिमाग आजकल खराब हो गया है, ठीक है? ना फोन करती है, ना फोन उठावत है, ठीक है? रात दिन कहाँ न कहाँ बिजी हैं। औरो रिश्तेदार, औरो रिश्तेदार। दिमाग तोहार ज्यादा खराब है। हैं? और का? तोहार ज्यादा दिमाग खराब है। तो आ यार, तोहका हम बताई हम। बियहवा कह पाई, तोहका बताई हम, सुधार देब हम। हाँ, बियहवा के बाद तोहार, तोहका जौन सही ना, ना सही कह देब तोहका हम एकदम से। हाँ। ज्यादा गलती होई है। रख फोन। हेलो, नाही बे, रुका जिन काटा। Hello, hello, hello. काट दे इनको। का भा बिट्टी, काहे अरे दादी हो। का भा? बताओ का भा? का भा बताओ? वो फोन कइके हमका उल्टा सीधा बोलत रहेन। काहे का? फोन ना उठाए ये खातिर। बियाह के पहिले इतना अधिकार जमावत था, कहा था बियाह के बाद अब तोहार सब सही कइ देबे हम। ई राम को पे तनी हम। हम हुआँ बियाह ना करब। का भा? वो हमका फोन अरे भैया, को बियाह ना भा, अब इतनी बड़ी हिम्मत की धमकी देत हैं, बहने से बियाह हो जाए, आओ तो फोन ना उठाए, भैया, हम बियाह ना करब। जाओ घरे, घरे पूछता, कैसन आ लड़का? हाँ? बियाह ना भा, धमकी आवे लाग। धमकी देत रहन? हाँ? धमकी देत आवे, बियाह ना भा, धमकी दे आवे। चला, हम जात हैं, उनका मैं बताई। हाँ, जा। ए, कुर्सी ला तो। कुर्सी उर्सी रहा क्या? बैठा। का बा भैया? कहाँ गएन? उनका इतनी हिम्मत, हाँ? अरे बैठबे यार। बैठे ना आए हियाँ हम। अरे बैठा भैया, बैठा। का बात किया भैया, काहे बर इतना गुस्सा में लागत है? बुलावा उनका, उनका इतनी हिम्मत है। बतिया का भे यार, कुछ बतउब्या, हमहू त कुछ जानी। फोन कइ कुकरा तहाँ हड़कावा तहाँ गाली दे तहाँ। फोन कइ के? और का, बुलावा उनका। करे है? का बा? हियाँ बा। का बा? कहाँ गइन मनोज? होइए, होइए, दुआर बा। बुला के उनका लेके आवा, कतौ हो? जा देख के आवा। का भकाव कहन भैया? आवत हाँ, उन्हीं से पूछा ना कि बताई हमहिन। शादी ओदी होए होए ना। अरे यार, एस कैसे बात करता है? यहाँ पूछता ना। काव कहा था ये हो? का कहा था? कहो तो है, इतनी हिम्मत होई गया है यार, तू फोन के गरियउबे यार हमरे बहिनी के यार। हाँ? करे? नाही तो। हाँ? नाही। फोन के गारी देत रहे है? नाही। आय, कहत तो वहाँ का फोन उठाई ना, कुछ करत रही, बतावत रही रोए रोए, माई बतावत रही, त हमहू गए। ए गाली देत हाँ, मतलब पापा के फोन आ रहा हुआँ से, बतलात रही। ते कहत हाँ रात में कहाँ बिजी रहा, फिर काहे फोन कहाँ रखे हा, औरो काम ना आया है, इनके फोन उठत रहे दिन भे। तोरे बा दिमाग करे तै नंबरवा कहाँ पाए? कहाँ नंबरवा पाए? पूछा नहीं। कहाँ नंबर पाए रे? नंबरवा का जब वकील भेजे रहा, कहे जा बतलाए ले, तो नंबर हम ले ले। और का बतउबे हो, कहा शादी होई कि आवत बताई तो कहीं। का बतउबे तू? अबहिं इतना तो धमकी दे लाग गया। करे, ते गारी देत रहे है? नहीं। मारत मारत ना, भैया हम गलती मानते हैं। कुछ ना, शादी उदी होइन न पाए, अपन देख ले इनके कह दा जहाँ मन का। अबहिं ना इनके इतना उ होई गया है, हाँ? अरे यार, कौन कुछ ना, शादी उदी होबे न करे, देख ले अपन जहाँ समझ में आवे, ठीक है? फोन में बतला की है सब तू करत रहा है। एक मारा ही हम फोने निपोरा वाला झंझट जोन ना करी, का करे बरे ताई नंबर लेहे? हाँ? नंबर काहे बरे लेहे ताई? ये करे बरे? हमका तो जनक पता ही नाही। हाल चाल ले खातिर। हाल चाल ले हाल चाल ला गाली देबे, पूछबे का, तू के होत है हो पूछे वाला बहिने? कुल मिला के शादी ना मान, चला अपन देख ले जहाँ मन के। अरे बहुत जने फोने बतला, लेकिन तोहरी के ना, यह तरह थोड़ी बतला जात है। चलत ही हम। अरे भैया, देखा, होई गे जौन यार, अब इतने इतने में ना ही शादी वादी ना हो पाए, हाथ जोड़त ही, ठीक है? चला, ठीक है, कोनो बात ना भैया, जा, जय राम। अब तू ये करते, ये करते, बस, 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 ये है, हमार बुराई बदनामी करवावत है। बहुत लड़की मिली हैं, जाए दे ना करिए वही तो। अरे इनके सहुरुआ रहे, केहू आए ना पूछे ना। सहुरुआ का नाम उनके समझ रही, काहे जेहन गरिया, जेहन जिन करे रही। काहे बरे गरिया दे केहू बहनी बिटिया का? तू आ यहाँ बतावे। चला। जा कइ लिहू, जहाँ से जो नटे तोहका केहू मिले। हाँ, कइ ले, बहुत लड़की यूं नहीं, लड़की ना देखी। अजय, इनके ये सहुरुआ रहे, क्यों न करे रे? सहुरुआ का? समझा ले उनका हम। जा समझा लिहू। हाँ, समझा ले, जा।